हमहू पैसा दियो, हमहू बाजार जाबे। सबे जात है सामान लावे और तू हमें पैसा नाहीं देत हो। आज दे दियो पैसा, नहीं ठीक नाहीं है। तू रोजे रोज हमें ऐसे बहकावा करत हो कि तुम्हें कहूँ नहीं जाए, कहूँ नहीं जाए है। अब हम बड़वार होइ गए हैं तो हमें कौनो चीज खर्च नहीं लागत है। आज तुसे हम पैसा लेके तब छोड़ब, बताए दीत है। तू बहुत हमें कचवाए दियो। सबके लड़के मोबाइल लाए हैं 10-10 हजार के, और जौन है मोटरसाइकिल लाए हैं, कार लाए हैं। अब घूमत है, हम वैसे ताक ताक रहित है। अब आज जो कहूँ पैसा हमें न दिहो, तो आज हम घर छोड़ चला जाब, बताए दीत है तुमका। हाँ। का कहत हो? पैसा लेबो, बाजार जाबो? तोहार अबहीं खूब उड़ाए के जो नाहीं भरा। आधी आधी रात भर तू घूमत हो, और कमाई एको पैसा नाहीं करत हो। और सबके लड़के जौन हो जात हैं देश परदेश कमात हैं, और खेते में काम करत हैं, ना तू खेते में काम कीन चाहत हो, और ना जौन है तू घर में एको काम करत हो। बस तुहें नीक नीक खाए चाही और घूमे चाही। ये रुपया ले हैं, तोका सरऊ यही डंडा से तूरी बहाए देब, हम बताए दीत है, और कि तो वहीं सुधर जाओ। खूब आवारागर्दी तू करत हो। हमसे तो कौनो काम होत नहीं है, अब हम पुरनिया होइ गए हैं। अब ये जौन है, सारा दिन इनके यह ड्रामा रही, हियाँ अइहैं, हुआँ जइहैं, हियाँ अइहैं, हुआँ जइहैं, दुनिया के बात सुनावत है ये। अब ये इनका हम पैसा दे देबे, बाजार जइहैं। तू नहीं कमाए लायक हो, तोहरे हाथ गोड़ नहीं है। ए भैया, ज्यादा न कचुआओ, नहीं तुका जौन सराप देब कि तू बिल्कुल उछिंदे हो जाबो। जबके सराप दिहा तू देश परदेश चला जाबो, बस में खूब कमाए के हमें राजा कह देबो, बताए दीत है। अब और हमसे तू टेढ़ मेढ़ न कहवाओ, बहुत तू हमार जीव जाए हो। काल ऐसे मेला हुई तब तू हमें न देबो पैसा। सभे मेला के जाए कहाँ 100-100 रुपया पावा है, तू हमें 1 रुपया न देबो, हमें पता लाग गा। अब तू देबो तो ना, लेकिन अब देखियो का करब हम। ले जाब गन्ना उन्ना फूँक देब, राजा हो जाबो तू। देखी कस के कमात हो, खूब हमें तू तंग किहो है। अबहीं तक तोहार हम लिहाज कीन है, बताए दीत है। और अब हम जो कहूँ पैसा ना दिहो काल मेला कहिया, 100 रुपया पूरे लेबे, बताए दीत है, और नहीं तो हम चला जाब घर छोड़ के। सभे जाई मेला कहाँ सिंगाड़ा खाई, मूंगफली चबाई, और हम टुकुर टुकुर ताकब, ये हमें 10 रुपया तो धरे होई तो वह लेके चला जाइए। रोज यह ताना मारते हैं, हम कहूँ कमाई थे, हम कहूँ कमाई थे, लेकिन जो गन्ना बिकात है, केकरे खाता जात है, कहाँ जात है, न देबो। अब हमें सही सही सुन लियो बात आज हमार तू, अगर न दिहो तो काल मेला कहाँ जौन कांड करे तुहूँ याद करबो, बताए दीत है। तो तू गन्ना फूँक देबो, आय? अतरा बहाना पैदा होइ गयो भैया, आय? तू देश परदेश ना कमाए जाओ, हियाँ जौन कमाए है तो तू गन्ना फूँक देबो हमार, लड़के बच्चे सब भूखन मर जाए, आय? तीन तीन ठोरे बिटिया, तीन तीन ठोरे लड़के, तब वो दू लड़के हमार ठीक रहे, जौन देश परदेश कमात तब हैं, और तू अतरा बहाना ठहरे कि का कही। लाओ तू डंडवा कहाँ है जी? कहाँ है डंडवा? का बताई यार, अब तुहका हम यही डंडे से तोड़ दे और कुछ नहीं। ससुरो तुहका हमारे में पैसा दे चाहे ना दियो।